बाबा कपिल मुनि के इस पावन दरबार में एक बार फिर से हमें हाजिरी लगाने का गौरव मिल रहा है। मैं कभी इसे भुला नहीं पाऊंगा। आप सबका प्यार इसी तरह हमें मिलता रहे, हर साल हम बाबा जी के दरबार में आते रहें, प्यार पाते रहें। नीक लागे, नीक लागे, नीक लागे, नीक लागे, नीक लागे हो, बड़ा नीक लागे, बड़ा नीक लागे, बाबा कपिल मुनि। चम चम चमके हो बाबा के भवनवा, चम चम चमके हो बाबा के भवनवा, चम चम चमके हो, चम चम चमके हो बाबा के भवनवा, बड़ा नीक लागे, बड़ा नीक लागे, कपिल मुनि के बड़ा नीक लागे, कपिल मुनि के बड़ा नीक लागे, कपिल नीक लागे, नीक लागे, नीक लागे, नीक लागे, नीक लागे हो, बड़ा नीक लागे, बड़ा नीक लागे, कपिल मुनि के धाम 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 बड़ा। बोलिए सच्चे दरबार की। भगवान तुमका सबका नीक राखे रहे, बनाए रहे बच्चा हमार। जाड़ लागत है, ठंडी के महीना है। हाँ, खसक आओ, खसक आओ बच्चा हमार। हाँ, हमका तो चिंता है, हम तोहार निहोरन चाची। हाँ, हमार बच्चा, तुमका दही पकड़े हैं बच्चा? हाँ भैया, दही पकड़े हैं। ओ हमार पूत, हम दादा, हम कहा ही बिचवा में भा, ये जनम मा तू पैड बजावत हो, अगले जनम मा पैड होइ जाओ। तोका मनई बजावा। इनके भैया बड़ी अच्छी व्यवस्था नहीं, बिच्चे बिच्चे मा भैया कहीं ऐसे है, हाँ, बिच्चे बिच्चे मा दिखाए जिन करो कि हम बड़े लायकदार हैं। ये डीजे वाले भैया, तुमका भगवान नीक नीक राखा है। हाँ बच्चा हमार, गड़ान हो, कम से कम नीचे से दुई काम करत हो तू। हाँ, हाइलोजन जलाए है, अब तो मुँह दिखात है तोहार साफ साफ कि गोरहर हो कि करिया। तो बढ़िया हाथ गोड़ सेकत हो, हाँ, तापत हो, दोनों काम हो जात है। भैया रे, इधर अंधियर है तो ये के लिए लइटिया कैमरा के घुमाई देते हैं, तू जलाई के, हाँ, तू जलाई, भैया घुमाई देते हैं। नहीं जलत है, दही पकड़े है तू। तब तो ठीक है बच्चा हमार, हम देख ले। हाँ, हमार पूत ना दीजिए बैठा है, देखा, देख ले दादा। पता नहीं है, ठंडी में रही थे तो। हाँ, जाड़ बहुत हुआ था, कोनो पता है। वाह, हुआ था, बरामदा में घुमाओ बच्चा। हाँ, ये बरंडा बनवाए दी ना मालिक हमरे। बनवाए के बाद तब से लौट के आए नहीं गाँव। और आहे पूत परिवार समेत, हाँ, खूब बाढ़ है। भगवान कपिल मुनि के दरबार में दाता। हाँ, 1 रुपया चढ़ा के 1 लाख मांगे वाले खैया पकड़े। हाँ, विकास नहीं सोचत हैं, बहुत जने देखी थे मंदिर में जात हैं, 1 रुपया चढ़ावत हैं, 1 लाख रुपया मांगत हैं, "हे महारानी, हमरे लड़कों के बियाहवा कराई दियो।" बियाहवा जेकरे होई गा रहा पिछले साल, देखा कोनो में लड़का दियो, ऐसे नहीं बोलो भैया। हाँ, पार्सलिया निहोरन चाची तो उसे कह के दे कि भगवान तुका बिटिया दिए, वही दिन बिटिया होई गए। हाँ, हे हमार बच्चा, और जैसे तू फोन में बतायो कि चाची हो, हम कहा, "हाँ बच्चा हमार, हमरे बिटिया भय।" हम कहा, "दुनिया के पहिला मर्द हो कि तोरे बिटिया भय।" मारे खुशी के हम झूम पड़े। हाँ, मारे खुशी के हम पगला गए। चलो कम से कम है तो कत्तक होई गए बिटिया, साल भरे होई गए। अच्छा, कलिया बूढ़ होए। का नाव रख्यो भैया? कृतिका। हाय रे दादा, नाव तो बड़ा सुंदर राख्यो। रामायण वामायण में लिखा होई, कीर्तिका का मतलब बताई दे बच्चा हमार। ओ हमार बच्चा, जौने समय क हम होई, जौने समय में गाँव में स्कूलो नहीं बना रहत रहा, वह पेड़े के नीचे, पिपरे के नीचे, बरगद के नीचे पढ़ाई होत रही। मास्टर वही नीचे आवत रहे। ओ हमार बच्चा, पेट खराब है तो एसी ला के पुदीन हरा मंगवाई दो। पेट खराब हो तो एसी ला के पुदीन हरा खाई लियो, कम से कम बीच में घुट घुट न हुए। नहीं, पेट गड़बड़ा जाए था तो ऐसे है, है नहीं मुन्ना हमार? ये लड़के देखो भैया, ओ हमार बच्चा, ओ हमार पुतहु, हाँ, वो दादा, मुआ, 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 ओ हमार पुतहु। हाँ, ये लड़का अंधेरे पाखे का है, अंधेरे पाखे में पैदा भा, तब इतना गोरहर है बच्चा। और जो अंधेरे में पैदा होत है, तो सांवर होत है। तू तो जनता है वो सब, तुझसे का छुपा है दादा? तो घर के हालचाल सब ठीक है? बप्पा अम्मा हैं? बिना बप्पा खाओ? ओ हमार बच्चा, ना, मैं तो वही कहो कि बप्पा तो रहबे नहीं की, तो हम वहाँ शंका सही में हमका पकड़िस। हाँ, अभी नाई कहो बच्चा अपने मुँह से कि बप्पा हमार नाई रहि गए। हाँ, कई साल भा? तब वैसे कुल जिम्मेदारी अकेले उठावत हो। भैया हमार तो नीक नीक रहो। हाँ, भगवान तोका नीक नीक राखे, खूब चमको। हाँ, अरे भगवान, अरे भगवान, हाय राम, बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ। का बैठबो ना? दवाई चलत ही। हाँ, धीरे से कहि दियो, कोई बताई छोड़ा। तब तो ठीक। नहीं, हाँ, देखो, खट्टा मीठा ज्यादा खाओ, तला भुना चीज खाओ, तो दिक्कत तो होइ जाती भाई। हाँ, हमरो होइ जाती सब कब्बो कब्बो। लेकिन ए बहिनी, हम तुमसे सबसे कही थे, तोहार सबका आशीर्वाद, तोहार सबका आशीर्वाद, आज तक हमार रोवा नहीं दुखान। भैया, जात है? भैया, जात है? जाओ, चला जाओ बच्चा, मेहरारू से कह आए हो कि अब आई थे। हाँ, जवन इच्छा तोहरे मन मा है, ओका कपिल मुनि भगवान पूर करें, तोका सबका खूब मजे में राखें। हाँ, खूब जियो जागो बच्चा। इस बाबा के पावन दरबार को भी दिखाने का प्रयास करेंगे। इसके ऊपर जो भी कथा है, शास्त्र में विदित है, और जो यहाँ के हमारे बुजुर्गवान चाचा दादा बताएंगे, उस आधार पर हम जरूर इस पर काम करेंगे और एक छोटी लघु फिल्म हम और आर के बाबू सब लोग मिलकर प्रयास करेंगे, जिसमें आप सबका सहयोग भी चाहेंगे, तो वो जरूर बनेगा। तो आइए, एक छोटा सा, एक बार कपिल मुनि के जयकारा लगा दे, बोलिए कपिल मुनि महाराज की। आइए, बॉलीवुड का एक छोटा सा सफर तय करते हैं। हमारे फिल्म स्टार राजकुमार साहब आज हमारे बीच नहीं रहे, आइए उनकी यादें तरोताजा करते हैं। अगर राजकुमार साहब हमारे बीच होते तो उनका क्या अंदाज होता? फिल्म स्टार राजकुमार साहब। ना तो तलवार की धार से और ना तो गोलियों की बौछार से, ना तो तलवार की धार से और ना तो गोलियों की बौछार से, बंदा डरता है तो सिर्फ और सिर्फ परवरदिगार से। गेंडा स्वामी, ये कमांडो बड़ा खतरनाक है, तुम्हारा बाप है। पत्ता हिलने से पहले पेड़ काट डालता है। और रही हमारी बात, तो हम मांगूपुर गांव में इसलिए आते हैं कि आपका आशीर्वाद मिल सके। अगर अच्छा लगा हो तो एक बार मीठी तालियां हो जाएं। जाते जाते मैं यही कहना चाहूंगा कि जरा सी बात पर आंख नम नहीं करना, जरा सी बात पर आंख नम नहीं करना। ऐ मेरे चाहने वालों, कभी प्यार कम नहीं करना, ये प्यार बना के रखिएगा। बहुत बहुत धन्यवाद, आप सबको प्रणाम। बोलिए सांचे दरबार की।